अंकल जी, पहले के जमाने से और अब के जमाने में क्या क्या परिवर्तन आया? बहुत परिवर्तन बेटा है, सब पूरी दुनिया समझो बदल जैसी गई पहले के जमाने में। पहले के जमाने में अगर कोई गर्भवती महिला होती थी तो उसको घर में डिलीवरी हो जाया करती थी, हॉस्पिटल नहीं ले जाना पड़ता था। अब के जमाने में है कि कोई भी डिलीवरी हो, तुरंत उसको हॉस्पिटल लेके जाओ, आईसीयू में रखो, ये रखो, रखो, बहुत झंझट बढ़ गई है। तो इस विषय में तुमको कुछ बताना चाहते हैं, बताएं? बताइए। हमरे घर में गबड़ू के महतारी के पेटे में कुछ बाल बच्चा रहे, ये हमसे कहा लगी, "अनार के जूस ले आओ, पनीर ले आओ, ये ले आओ, वो ले आओ", बहुत कुछ कहा लगी। हम कहें, "पैसा नहीं हमरा के, हम लोग कुछ लाभ हम।" कहा लगी, "हमरे खातिर नहीं, वो जो बउआ छोट रहा पेटे में, यही खातिर है भैया।" और हम खातिर खिलाएं, पनीर लाएं, जूस लाएं, सब कुछ लाएं, लगवाएं हैं। और घर में का करें, बस दिन भर सोफा में पड़े रही हैं। कहीं डॉक्टर कहें, "बेड रेस्ट करो, बेड रेस्ट करो।" वो एक ही बात ऊपर छती पर नहीं कपड़ा वपड़ा फैलावा जाती बिटिया। कहीं डॉक्टर मना करें हैं, हाँ, कि जीना में न चढ़े खातिर। इतनी देख रेख के बाद वो लड़का होते हैं, वो भी ऑपरेशन से होते हैं। हाँ। पहले के जमाने में बिटिया सब मेरे चक्किया पीसती रहे, बस बाल बच्चे हो जाते रहे, धान कूटती रहे, सब बाल बच्चे हो जाते रहे, तो पता नहीं लागत है कैसे का हो रहे। और खाए में पर पता का खाती रहे पहले जमाने में? खाती रहे चूल्हे के माटी, जो चूल्हे होता है, उसके फोड़ फोड़ खाती रहे, डियाली खाती रहे, गुज्जा खाती रहे, फोड़ फोड़ खाती रहे, और लड़का बड़े तंदुरुस्त होते रहे हैं। अब के लड़का देखो, खुदे पैदा होते पहले बीमार होते हैं। पहले लड़का नानी के यहाँ होते रहे या तो दादी के यहाँ होते रहे, तो नानी के यहाँ, दादी के यहाँ जाते थे। अब के लड़का जितने बच्चा हैं, सब हॉस्पिटल में होते हैं, अस्पताल में हैं। बस दे अस्पताल है, दे अस्पताल है, बस अस्पताल चक्कर लगावा करते हैं। इसीलिए सब लोग कुछ पुराने कल्चर, कुछ पुरानी बातों को लेकर के चले हैं। जय हिंद, जय भारत, सुधार अपनी अपनी आदत।